भगवान कसम, अपने बराबर से उठाई के पटकिन देबै। अरे का भय फलाने, काहे लड़िकवा का सतावत हौ? अरे ई लड़िका है दादा, अरे ई हमरो बाप है। जैसे बाप वैसे पूत, का भय? हुआँ टंकी पर लाइन लगाए रहेन, गाड़ी मा पेट्रोल नाई रहा हमरे। हम यहसे कहेन लाइन लगाए रह, नंबर आई तो भराई लिहे। अब यतना मुश्किल से नंबर आए, ई हवाबाजी मा गड़बड़ कई दिहिस। काव कई दिहिस? जब यकर नंबर आवा तो कहिस कि 10 रुपया के पेट्रोल छिड़क दियो यही पा। टंकी वाले कहिन, "ई काव कहत हो भैया?" तब ई कहत है, "यतना मुश्किल से पेट्रोल ना ले पइहैं कल्लू, यहसे बढ़िया है यहका फूंकिन दियई और जाए के चार्जिंग वाला ले लियई।" साइकिल तो एक ठो खरीदी नाई पउते, और चार्जिंग वाला मोटरसाइकिल लीहैं। कहित तो है हवाबाजी मा खाली भौकाल बनावे के चक्कर में। यहसे कहिस, "लिए क होए तो लियो, नाहीं यहाँ से निकलो, देखत हो कितनी भारी भीड़ है।" अब ई जल्दबाजी मा कहिस, "अच्छा 200 के डार दियो," ई पेट्रोल के जगही पर डीजल डराई दिहिस टंकी में। हरी मोरी मैया, होई गई बंटाधार। अब जीव तो मेरा वैसे आज था और हो गया। लागत है कौनो आपदा आवे वाला है का? पहिले गैस खतम, अब डीजल और पेट्रोल खतम, लूट मची है हो। अरे सभे है बौरहा, जौने चीज के कमी रहे वका कम इस्तेमाल करे के चाही। ऊ कैसे? जैसे मोटी मोटा मान लियो तू, तोहरे पास दिमाग कम है तो ओकर कम इस्तेमाल करे के चाही। जरन देवावत हौ? नाही, एग्जाम्पल देत रहेन। कुल मिलाए के तुहे बौरही कहत है ये मम्मी। अरे ई पानी दियत है तुहका। मने लड़िका हमार हुए, हम्मे पानी ना दी तो केका दी? अरे पिए वाला पानी नाई। उतारो लड़िका का, उतारो पहिले। हमरे गाड़ी मा पेट्रोल नाई भर गवा, एकरे चलते आज हम यहका अपने बराबर से उठाई के पटकब। अरे तो तू काव करते धरत हो जवन तोहरे गाड़ी मा पेट्रोल के जरूरत है? अरे जेका कहूँ आवे जाए का है तेका भरवावे दियो। काहे, मने हम्मे कौनो जरूरत नाई, कहूँ आवे जाए के परे इमरजेंसी मा तो? अरे आवे जाए के परी वनका जे कौनो काम काज नौकरी चाकरी करत हुए, तू हो सत्यार आदमी घरे बैठो। अरे कहूँ कौनो इमरजेंसी मा जाही के परे तो? इमरजेंसी परी उनका जेकरे कौनो काम काज कारोबार चलत हुए, तू हो एकदम निकम्मा निठल्ला, तोहरे कवन इमरजेंसी? का है तोहरे जवन तोहार नुकसान हुई औ बिलाबो? इहे एक ठो झोपड़ी है खाली तोहरे। उहो तोहरे कब्जा में है। तो तुहे कुछ कहे क हुए तो हम्मे कहो, वका काहे कहत हौ? ई तो तुहू से बड़ा पनौती है। सकल देखत हिउ एकर, मनहूसन यस सकल है एकर। सकलिया भले नाई नीक है मम्मी, लेकिन फोटोइया बहुत नीक आवत है हमार। उ तोरे सकलिया कमाल नाई, कैमरवा कै हुए। चाहे जवन हुए, लड़िका बहुत तरक्की करी। कहौ ना, बहुत तरक्की किहे है, यक्कहु रुपया नाई है एकरे। हमरे भले यक्कहु रुपया नाई है मम्मी, लेकिन तोहरन के तो है, जरूरत परी तो लई लेबै। हर जगही बेइज्जती कराए रहत हई। पापा, अपने कहत हो बेइज्जती वनके हुअत है, जेकरे इज्जत हुअत है, अपने तो हइये नाई है। पटक देब कल्लू, जान लिहौ। रहे दियो बेचारे का, आज सबेरवे से खाए नाई है। मने हमरन के सुख चैन और सुकून खाए है, खाना काव खाई? भूख बड़ी जोर के लाग है मम्मी। तो हम्मे खाई लेतै। हम शाकाहारी हई पापा। देखियो, देखियो, ई मांसाहारी होतै तो हम्मे खाई जातै। तू तो और लड़िका के बाती के बुरा मानत हौ। मने इतना अइबहा है तू, औ कहत हौ लड़िका के बाती के बुरा मानत हौ तू। थोड़े अइबहौ रहब जरूरी है, जानत हौ कि नाई? अच्छा। हाँ, तब का, जौने तार मा करंट नाई हुअत है ना, वहका लोग दतवई से छील दियत है। तो वही मेर जान, थोरे क अइबहौ रहब जरूरी है, नाई तो जे नाई तेऊ दुई झापड़ मार दियई बेचारे का। काहे तू एका सरगे पा चढ़ावत हिउ? अरे ई परेशान कई कई धई दिहे है हमरेन का। तू तो यही मेरवा कहत हो, खाबो जहर के दवाई और कहबो नुकसान तो नाई करी। अरे लड़िका पैदा किहे हो तो परेशान तो होही के परी। केतना मंदिर, केतना दर्शन, केतना तीरथ धाम किहन है तब भवा है। अरे तो भगवान से मांगे रहेन काव अउ दई दिहिन काव? अरे तो 2 रुपया में और काव दई दिए तुहका, जहाँ जात रहेउ 2 रुपया चढ़ावत रहेउ। लागत है उहो पानी मा चला गवा। कुछु नाई, जैसे है वैसे ही ठीक है कलुआ, नाई तो दुखी और परेशान तो दुनिया है। कल्लू क मम्मी, लड़के तब्बे लायक है जब पिता से पहिले जागि जाए, और बिटिया तब्बे लायक ही जब महतारी से पहिले जागि जाए, और बहू तब्बे लायक ही जब सास से पहिले उठ के पूरे घर के काम काज कई जाए। हम जानत रहन कुल बात लाई के हमरही पा गिरइबो। थोर बहुत वनहू कई लिए कुछ, थोर बहुत हमहू तो काव होई जाए। अब देखो, ज्यादा ज्ञान के बतियो नाई करे लायक है अज्ञानन के सामने। जा भैया, जब जरिए वैसे है तो पलैया कवन मेर रही, तोर कवन गलती? आपन गलती नाई देखात है केहू का, तो तुहका काव देखाई? हुआ गुस्सा लाग है डीजल और पेट्रोल पा, कुल लाई के हमरे पा छोप दिहौ। नरक है ससुरा हो, अबहीं तक गैस सिलेंडर हो, अब डीजल और पेट्रोल नाई मिलतै। का किहा जाए, लागत है पुराने जमाना मा लौटे क परी का, चूल्हा पा खाना बनाओ और साइकिल और घोड़ा से चलो।